बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दुनू जन के गोड़ धरत है। खुश रहा दखिना बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा, सदा सुहागन रहा। और का चाही? कहा बड़की जिज्जी, और का हाल चाल है? ठीक है ललका बहिनी, हाल चाल ठीक बाटे। अरे गे नेहरू अपने पड़ोसी के यहाँ खाए। कौने पड़ोसी के यहाँ हमारे जिज्जी? हो देखो बड़की जिज्जी, गांव भर जर गई, फुहर कहत है कहूँ लत्ता गन्हात बाटे। मने मन के आज तो सरधिया हुआ। भगवान जाने दखिनहा बहिनी, हम नाई जानी, तब ना हम गए रहन। कहे तो कहे रही, लेकिन हमरे ध्यान नाई रहा। और ध्यान रहा तो हम नाई जाइत, इहो जान लिया। बड़की जिज्जी, उहे वाली हाल बा कि जीते भरी दंगी दंगा, और मरे पे पूत पहुँचावे गंगा। बड़की जिज्जी, कहे के नाई चाही, जाने भगवान, जब तक जियत रहा बुढ़वा तब तक बेटउआ दवाई नाई कराइस है। आ मेहरारुआ, मेहरारुआ घर फुकनी हुआ, भतार काटी काइन कौने भिखमंगी घर के रही। राम जाने जिज्जी, कहती हुए पतोहिया एक लोटा पानी नाई देत रही, न सुबरवा सझवा दुई ठी रोटिया देत रही जिज्जी। अब कहती सराध करन हऊ करन, कहन जिज्जी अब कवन फायदा करबा जिज्जी, हऊ जीते जब एक लोटा पानी नाई दिहु है। पूरा हमारे जिज्जी गौवा भर में बात है कि हम हई करत है, हऊ करत है, हैं। अरे हमारे जिज्जी गौवा के मनवा नाई जनतिन कि जीते तू एक लोटा बुढ़वा के पानी नाई दिहु। अरे जा हमार बहिनी, वह बेईमानवा के बिटिया, जवन बियाह गवाने कुछ नाई दे पाइस, एक लत्ता, एक कौनो सामान, आ? जाने भगवान कहत है ललका, ओकरे नैहरा वाले एक टुटही खटिया नाई दे रहे, नया भतरा काटो ला रही भिखमंगी के बिटिया, हाँ? अब जाने भगवान उही के नैहरवा वाले छप्पन भोग दियत है, जानियो। आ ललका बहिनी, उहे वाली हाल है कि बना रहे भतरा तो उहे कान के सहात गोर पसरा, उहे वाली हाल है। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो, सही कहत हो जिज्जी, हाँ। जाने भगवान जिज्जी, ऐसन मने में धस्ती नाई, जानत हिन कि जवन पड़ोसिया वालन बतिया भुलाई गई है, लेकिन जिज्जी हाँ, इहे मुँह पे कह दिया थी ना। राम जाने जिज्जी, कहत है दूसर मनई होत ना तो धस जात, लेकिन उ भतरा काटे धौलक हवा धसत नाई। दखिनहा बहिनी, काव धसिया है, काव धसिया है, उनका कौन नाक पूछ धरा है। दखिनहा बहिनी, उहे वाली हाल बने कि एक बार नाक कट जाना, फिर ओका बनावे जल्दी बनत नाई। ना कहवावे दखिनहा बहिनी, जवन वैसे तावा तोपा है ना, तावा तोपा रहे दियो। अरे बड़की जिज्जी, जनतू नाई, आबू छोटके भैया के बांट के नाई देवे दी, जन बाय हर जहिया के बिटिया आया बाटा, जनतू नाई, कुल हड़पे चाहत है। अच्छा ई बताओ हमारे जिज्जी, जब दुई भाई हैं तो हिस्सा बराबर नहीं रहे के चाहिए? ये सोचत है भैया, छोटका भैया के हिस्सा अपने बेटउआ के लिख दी। जिज्जी हाँ, यही फिराक में बाटे, उ जन बाटे भिखमंगी एक बिटियावा। मने जिज्जी, वह दहिजर पूत का अपने भैया के हिस्सा दी है, मने भैया अपने माई दादा में खुश हिस्सा पाई ने जिज्जी। कहा तो हमारे जिज्जी दहिजर पुतवा कि हम बांट के देब तब वो हिस्सा पाई है। अरे दहिजर पुता, तू बांट के देब अपने लड़के बच्चन के तब वो हिस्सा पाई है, ठीक बाटे? अरे उनके बेटा वो काहे नाई पाई जिज्जी, हाँ? हे बहिनी, कहे के नाई चाही, केहू केहू लायकदार नाई बाटे, कौनो लायकदार नाई है ने। अरे बहिनी, एक जनी रही ना, वनहु नास कट, नास पिटनो के नास निर्वंश हो जाए, हाँ? अरे कि महतारी के, महतारी के ठी लत्ता नाई दियत रही, हाँ, ना कुछ खाए पिए रे लाए दियत रही। राम जाने, कहे के नाई चाही ललका, दखिनहा, बिटियावा इतना धन कायर बाटे है, इतना कमात है, लेकिन बपवा के दवाइया नाई कराइस, बपवा के इतना पीटते पियरते मर गए बेचारा, है। मान लो कि भैवा दहिजरक पुतवा कुन्ना लायक रहे, लेकिन बिटिया तो सोच के है कि अपने बपवा के दवाइया कराई दी। कहत है जाने भगवान, 12 बीघा उनके पुदीने में बोए जात रहा। अरे दे दे होती एक आध 2 लाख, दवाइया करा लिए हैं। कौन बिटिया नहीं अपने नैहरे के लिए मरती है? ये तो सब कहत है कि हमार नैहरवा बना ठना रहे, लेकिन बहुत बहुत है हर जगह काटिन ना, भतरा काटिन, सोचत ही हमार नैहरवा उजड़ जाए। बहुत ऐसन है। लोग अपने बाप के दवाई नहीं करा पात रहे, लेकिन उन्हें दलिद्दरा के खाली बड़ी बड़ी बतिया आवत है का। अब उहे ना कहो बहिन, कि ये कहिए कि बड़की जिज्जी यस कहा थी, वस कहा थी। अरे हमारे जिज्जी, अब उहे वाली हाल बाटे, उनके तब आउर नवनिर्गत बाटे जिज्जी, हाव, कहूँ कहूँ अहू ना। घर के पड़ोसी है हमारे जिज्जी, तनी तनी बतिया सुनी थे, तनी तनी बतिया सुनी थे जिज्जी, लेकिन उहे वाली हाल बाटे। आ जिज्जी, जाने भगवान, जब भी आवे, जब भी आवे, उ जन बाटे, जन ठीक गए हैं, उहे भौजी के तलवा चाटा, हाँ, भौजी के ओर कराए, कहे, "अम्मा हो, भौजी के इतना तबीयत खराब रहा, काहे नहीं दवाइया कराऊ?" जाने भगवान ऐसे कहत रही। अपने भौजी के भौजी भौजी, अब महतारी के महतारी नाई समझत रही, काई कस बिटिया रही। बहुत कही हमें एक लोटा पानी ना दिए। अरे जब बाप महतारी मर जाती ना तो नैहर नैहर नाई रह जाता, एटी नात रिश्तेदार रह जाता, जानियो। नहीं तो हमार बहनी, हम तोहार बहनी है, जब तक महतारी बाप रहा थी तब तक नैहर नैहर रहा था। अरे दखिनहा बहनी, आज यह कुल हुई हो। अरे तनी मन मनसाइन करौती बहनी, गाँव गढ़ी के बात रोज लाग रहा था, कब्बो खत्म हुआ था? अरे ये हमार जिज्जी, भला तू कहियो कहू हम नाई सुनाइन गाना, ऐसन होई जा सका था जिज्जी? हाँ, निर्मोहिया बलमुआ हमार सखी, निर्मोहिया बलमुआ हमार सखी, नहीं बूझेला मोर सच्चा प्यार सखी, नहीं बूझेला मोर सच्चा प्यार सखी, निर्मोहिया बलमुआ हमार सखी। बढ़ के मनले परनौ से ज्यादा, जिए मरे के संग कइले वादा। बढ़ के मनले परनौ से ज्यादा, जिए मरे के संग कइले वादा। जिए मरे के संग कइले वादा, हो जिए मरे के संग कइले वादा। उ तो मिले मतलबवा के यार सखी, उ तो मिले मतलबवा के यार सखी, उ तो समझे ना मोर सच्चा प्यार सखी। निरमोहिया बलमुआ हमार सखी, हो निरमोहिया बलमुआ हमार सखी। वो तो मिल गइले मतलब के यार सखी, हो वो तो मिल गइले मतलब के यार सखी। निरमोहिया बलमुआ हमार सखी, निरमोहिया बलमुआ हमार सखी। सुनू हमारे जिज्जी गाना। अरे देखना बहिनी, बहुत हार्ड गाना रहा हो, बहुत मजा आइगा सुन के। हाँ देखनहिया, बहुत गजब गाना रहा, अरे मजा आइगा मजा। अच्छा हे हमारे जिज्जी, अब चली चरियो रियवा काट ली ना, नहीं तो राम जाने बूढ़ा घर टौटियाते होइहैं, हेरते होइहैं, कहाँ गए, कहाँ गए, कह के आए कि जात है बूढ़ा चरी काटे, तो जात है जिज्जी चरियो रियवा काट ली, तुहूँ चलतू ना संघरिया में? हाँ, काहे ना देखना बहिनी, चला वैसे घर चल, चल, अब का करब यहाँ बैठ बैठ के, चला। तो भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसे लाग और देखना के गाना अच्छा लाग होई तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग।